हो पिया दा पनिया, हो पिया दा पनिया, आ जिभिया जरल बा जिलेबी से, पिया दा पनिया। ए कलुआ, कमला पसंद है? अरे के हुए? पहले समनवा तो आओ, काहे अदृश्य होई के बात करत हो? और रही बात कमला के, तो हमें कमलो पसंद हई और फुलगेनो पसंद हई। हमें दूनो जनी मा से केहू हाँ कह दे, तो हम उन्हीं शादी कैली। अरे हम अदृश्य नाई हन, पिछवा घूमो। अरे चिखरू चाचा तू, अरे हम ई नाई पूछन है कि हमार बिटिया तुहे कमला पसंद है कि नाई। हम कमला पसंद गुटका पूछन है। हमहू तोहरे बिटिया नाई कहन है, हमहू कहन है कि हमें कमलो पसंद है और फूलगेनो पसंद है। हमहू गुटके के बात किहन है, आप गलत ना समझो। चिखुरी काका, बारी को नहीं, भावनाओं को समझो। हम बहुत अच्छे से समझित है। चिखुरी काका, नाराज ना होयो, आ कब्बो कब्बो एक बात के दुई बात निकलत है। हमरे मामा के घर में डाकू लोग डाका डालिन, अब पूछिन, "बताओ सोना कहाँ है?" हमरे मामो एकदम खुला विचार के धाकड़ आदमी, कहिन कि टोपे हव का, पूरा घर खाली है, कहूँ सोई जाओ। अरे यस नाई ठिकाई, गोड़ पिराए लाग होई, बैठो काका। अरे गोड़ नाई, लेकिन तो कान जरूर पिराए लाग बा। और सुनो, कलिया गएन बभनान, तो कहन भैया कील दे दियो, तो कहिन ठोके वाला कील चाही कि नाकिम पहने वाला कील चाही, कौन कील? और सुनो, पेट्रोल पंप पे लिखा रहत है कि आग लगावे वाला चीज के दूर रखो। अब ओमे मेहररुओ आग लगावे मा आई जात ही। अब माचिस, गोला बारूद इहो आई जात है आग लगावे में। सब बातिन का दुई अर्थ निकलत है। ए काका। अच्छा चलित है भैया, काल हानि आवा रहे, धान कुल लोटि गवा है, अब चलित है कुल निकाली। कि जिभिया जरल बा जिलेबी से, पिया दा पनिया। अरे भैया, हमहू खवाए देत्यो। अरे काव खुरचुन काका, जूता और लात? अरे अपना जिलेबी खाओ और हम्मे जूता और लात। ई कौन बात होत है, हैं? अगर हम गाना गाई कि ये दिल आपका है, ये घर आपका है, त का हमार घर दुआर तोहार होई गे? हद है यार, आप हर बातों का दो अर्थ निकालते हैं। अब बात परे पे कहक परत है, हम गएन एक दाईं 2000 रुपया निकाले के रहा बैंक, बिगडाल भर के दिहन। मैनेजर कहिन कि 1000 पे तो चार्ज लागी। हम कहन कि यह लाओ, बिगडाल लई लिहन, 6000 भर के दिहन बिगडाल, 6000 निकालिन, 1000 जेबी में धई लिहन, जेबी में धरेन और फिर 5000 जमा करे वाला बिगडाल लिहन, 5000 फिर जमा कई दिहन। मैनेजर हमार मुँहा ताके ऊपरा से निचवा तक। हम कहन, "काव देखत हो भैया, हमहू इंसाने होई।" बस खोपड़ी शैतान का हा, मान गए रे भैया तोका। अरे बाबा, ई तो टेलर हुए। हमरे बाबा राम योद्धा राकेट एक जने जमींदार के कुआं खरीदे रहे। अच्छा। तो जमींदार के मनमा बस गया बेईमानी। वो एक दिन आइन हमरे बाबा लगे और बाबा हमरे कुआं के लगे बैठा रहे। कहिन अइसन है राम योद्धा राकेट, हम तुहे कुआं बेचे रहन, आपन पानी नाई, और पानी पे तोहार हक नाई है, खाली कुआं पे है। हमरे बाबा आखिर हमार खानदान के, वो कहिन कि अइसन है कि हमरे कुआं मा से या तो आपन कुल पनिया निकाल लेओ और या तो किरावा देओ। ए जियो शेर। अरे तो वह भागिन उल्टे पैर, फिर वह नजर ना आइन दोबारा वह। अरे वाह भाई, का बात है यार, बड़ी बुद्धि लगायो। और का, हमरे लोग पुश्तैनी हुसियार होई, लेकिन कबो घमंड नाई किहन। अरे बनवारी भैया आ गए, हम चलित है बहन, बड़ा कुल काम पड़ा है। का भा बड़के बप्पा? अब का बताई कल्लू तूसे, पलेटे के कमी होई गे। अरे तो एमे चिंता के कौन बात है, हमरे हियाँ से लई लियो। अरे 40,000 प्लेट कम है, 40,000 प्लेट चाहिए। मने ई काव कहत हो बड़के बप्पा, मने दुकान करे क है प्लेट के? अरे नाई यार, अइसन है ना कि बात यस है कि हमरे बुखार नाई छोड़त रहा, तो गए रहन है गोरखपुर, वहाँ खून जांच कराएन है, तो डेंगू निकला है। डेंगू में बताइन है कि तोहरे प्लेट के कमी है। यह बात है, अब समझ में आवा है हमरे। ओका प्लेट नहीं, प्लेटिनक्स कहत है। हाँ, हाँ, सही कहत है, यह कहे रहे डॉक्टर। अरे तो एमहन चिंता के का बात है? प्लेटलेट्स बढ़ावे के लिए पपीता के पत्ता या ओकर जूस बनाए के पियो, और चुकंदर और कीवी फल दबाई के खाओ। यह बुखारे में टूट गएन, तनिको जंगरे नाई लागत है, और तू कहत हो दबाई के खाओ। हम कैसे दबाइब? दबाई नाई पाइब। अच्छा, कौनो बात नाई है, बिना दबाए खायो, ठीक? बात ना पकड़ो बड़के बप्पा, बड़ी सीरियस बीमारी है, एका हल्के में ना लियो, निपट जाबो। यमहन दवाई और खानगी के सख्त जरूरत है। और तो और सुगरो बढ़ गवा है। डॉक्टर साहब कहत रहे कि चेक कइ लिया करो, तो हम रतिया में दुइ तीन बार उठ उठ के जाइत है किचनवा में, और सुगरवा के डिब्बवा खोल खोल के दुइ तीन बार चेक करीत है रतिया में कि उ बाढ़त तो नाई है। वाह भाई वाह, जब तक बउरहे जिंदा हैं, तब तक हुसियारे खाए बिना नाई मरिहैं। अरे उन्हें डेंगू चेक करे के चाही कि रतिया भर बताए दे शुगर चेक करो। मारे कुल बताए के मूड खराब कइ दिहो हमार। अब जर्दा खाए के पड़ी हम्मे। हे काकी, चून धरे हऊ? ए दई झरक पुतवा, तोर दिमाग खराब है? आ तमाकू हम खाइत है जवन चून धरे हई? हम कही कवन पता धरे हो। लाओ बड़के बप्पा, बड़े जोर से अमन लाग है, तू देव। ठीक है, दीत है। और वहर के का हाल है? ना पूछो बड़के बप्पा, फूलों की रानी, बहारों की शहजादी, फूलों की रानी, बहारों की शहजादी, दिल तोड़ के चली गई कुत्ती कमीनी हरामजादी। खींच लापा मारब, आँखी कहीं कुछ सुनाए नाहीं परी, काने कहीं कुछ देखाए नाहीं परी। तोका हरदम आसकी सूझा रहत है, हम ओकर बात नाहीं करीत है, हम दुकनिया के बात करीत है। अब बड़के पापा तुहें काव बताई, ओकरे याद में जब भी सोचित है तब्बे पूरा हैंग होइ जाइत है। का भहो, कौनो गझिन बात है? काव तू मुँह ने पान बैठा हो, सुखे काका? आइगे, आइगे सूंघत सूंघत, ई ससुरा हर जगहिये पहुँचा रहत है। जहाँ सुन वहीं चंडाल। बनवारी भइया, तू इंसान कम शैतान जादे लागत हो। हरदम जहरवे बोलत हो, तुहें इंसानन से जैसे कबो कामे नाहीं लागी। तोहार बतिये हम्मे वैसे लागत है, तोहार बतिये सुन के हमार खोपड़ी टनके लागत है। कल्लू हो, हम्मे 303 बीड़ी दियो, हम चली अपने घरे, नाई तो होई जाई अब्बे ही मार। अब एतना बीड़ी तो नाई है बड़के पापा, एक पन्नी ला रहन, तीन ठू ओम्हन से बचा है। अरे यार, एकदम लुल्ला है का? 303 नंबर बीड़ी चाही, ई नाई कि 300 बीड़ी चाही। अच्छा, अच्छा, तीन बंडल बचा है। यही तो धरे रहन, कहाँ चली गए? अरे यार, अबहिन यही तो तीन बंडल धरे रहो, धरती खाई गए कि आसमान निकल गए? ए भइया, जहाँ जाए के रहा तहाँ गए, हम जान गएन कि तोहार बीड़ी कहाँ गए। अरे सुखे काका, काहे माहुर खाए बैठा हो? मार दिहो ना बाजी, कई दिहो ना हाथ साफ। चलो ठीक बा कल्लू, रहाई दियो, हम चलते घरे, झगड़ा लड़ाई ना करो, हम चलते घरे। हाँ, लड़ाई ना किहो बिल्कुल अब। ना करब बड़के पापा, ना करब, लेकिन ये नहीं लिहे हैं हमार बीड़ी, ये नहीं हाथ साफ कीन है। चलो ठीक बा, हम चली था, हाँ? लड़ाई झगड़ा ना किहो, ऐसे बचा के रखो सामान।